गाछी में थोड़ा आराम कइ ली। बैगन। भैया हुआँ काटत है तो एक हफ्ता से काटत काटत थक गवा है, अब तो समय ना देते बैठे आराम करे का। तो अब आराम कइ ली, उनका काटे दिया अकेले। नाए हम जाने ना तुम। चली भैया, गहुआ तो काट लेन। हमार छोटका भैवा बहुत परेशान कइ देहे बा। ओका काम बताई थी, बस उ जौन बा भुर्र से तनिकी काटे, ओकरे बाद में लुप्प से घरे से चला जे सरवा। अब गेहूं काट लेन ना, चली बलाए लाई, बकिया ले बांधियो न पउबे। बलाए लाई, सरवा बंधुआए तो ले। चलत हई अब ओका बलाए लाई, सारे के नहीं सोते हुए, सोई जे दुपहरियो में उ। अब बलाए लेबे तो गोहुआ बन जे। आंधी तूफान भैया बहुत आवत बा। सोचत है जल्दी निमकाए ली, लेकिन लड़िका हुआ भाई, इनका कौनो गति गमे ना है ना। अब हम बड़ा हई तो मेहनत हमहिन कुल करे के पड़े। चली देखी। का भैया, तू लेटे रहबा यार, उठा भैया, जौन बाटे बताओ। आओ हुआ। का भला का यार, गोहूँ कुल काटेन अकेले, तुहूँ लिबी लिबी कह के चला आया हियाँ। कटवाए न तो हम। अरे कटवाया ठीक बा, लेकिन ओका बंधाए के। बंधावे के तो हम सोचन थे सही टाइम में बंधे के हुआ। चला ओका बांध लीन जा, नहीं देखा आंधी तूफान आवत बा, उड़ जाए, फिर आधा काम का बा, एका बटोरो परे। अरे तो इतना तेज घाम खुला बा। अरे ना जानता भैया, 6 महीना कमाई है, तू भाई, भाई कुछ जनते ना है। बहरिया ना देखा, चला साथे ओका बंधवाए लिया, ताकि संझा पेपर आए, दाए लीन जाए। चलिए, ठीक बा? एक बारी हो हाँ, ना। चला मोर भैया तो, चला। देखत हा, या घरे जाते आंधी आई, सब उड़ी गवा। और तू कहत रहे आंधिए ना आए। अरे लाओ तो फट से मुर्रा लाओ, एका शुरू कीन जाए। चला। अच्छा। ए, सफेद कपड़ा। ले आ, ले आ, चला बांधा फट से। ले आ, फटाफट भैया का बांध बोंध लीन जाए। हैं? उठाओ, धरा एका फटाफट। तो भाई बहुत लूज है यार, आंधी बहुत जोर आवत बा। हैं? फटाफट बांधा एका ऐसे, हाँ। या। बस, अब बंध गवा अपन बोझ, हैं? बंध गवा, देखा, यह अस्कितात रहा है, हैं? अरे, तो तनी तेज घाम अरे, खुला दुपहरिया बाटे। के मारा गोली, अपन सोना आए, सोना। अरे, 6 महीना खाबा, एका बादबा वहीं बैठ बैठ। बुखार रखले तो सोना ना काम में बुखार आए। उखार धरे, किसाने बुखार ना धरता है। बुखार धरत उनका सारे जौन एसी में बैठा है, जौन किसान के दर्द ना समझते। जानता है, ये आपन काम आए। और जौन बाय मोबाइल फोन निकारा और ओका फोन करा ट्रैक्टरवा वाले का, हैं? ट्रैक्टरवा वाले के फोन करा, वो आवे 4 बजे कहे रहा, और हमें 2 बजे ती हैं वहीं, हाँ, हैं? 2 बजे। पता करा, वो आवे, एका जौन बा इकट्ठा कई के, वही लगे दाई के, और मछिया ऐंठ दीन जाए, आ जाए। ओका मिलाई फोनवा फिर बतिया हाँ, ली। मिलाओ फोन। उठाइए ना। हेलो, हाँ भैया, अरे 4 बजे कहे रहा ट्रैक्टरवा। हाँ, हाँ, नहीं, मझौली से बोलत हई। हाँ, महाराणा स्कूल के पिछवा वाला खेतवा जौन कहे रहे। चला ठीक है, हाँ, लेकिन सही समय पे आई जाया। काहे दूसरी टाइम जनते यहाँ बादर वादर घेरा करत, आंधी पानी आवत है। ठीक है, ठीक, 4 बजे ले आई जाए लेकिन। बतिया होई गए, ठीक बा, हाँ। फोन काट दे, आई हैं पे। चला फिर। कहो भैया। हाँ? फोनवा तो केहे रहा। हाँ, करे तो रहे। ट्रैक्टरवा देखात ना, न 4 बजे वाली होई गई न। अब है, हाँ, कहे तो रहे 4 बजे ले चला उबे। हमरी जान, वाह देखा, उभे तो ना यार ट्रैक्टरवा आवत बा। हाँ, वही तो लागत बाटे। लागत तो है। हाँ। हैं? चला जौन बा भैया, ट्रैक्टर कहाँ लगवाओ खेते में है। चला। हाँ, चला। हाँ। चला भैया, आवत बा ट्रैक्टर।